यह पता नहीं काहे हमार देह जरा था। ई जून होई गया, लेकिन देखो अभी गाय टकर टकर ताकत हिन कुले, हन्ने उन्ने से मुड़ी उठाए। अब पता नहीं कान का करत है हैजा कटऊ, बहुत काम काजी भा है। तनिक भर हम चली का गए ललकाई है कि जाई कोहड़ा ले आई, और ये घर छोड़ के गायब होई गए तनी घंटा में। हाँ, तो एक बात एनहू जान लिया, आज हम गाय बियाई बनाई, देखिए कहाँ है, कहाँ पाथा है, कौन चकल्लस में। अरे भौजी, पाए लागी। खुश रहो सुखिया भैया, खुश रहो। अरे भौजी, कोहड़ा ओहड़ा कहाँ पाई गई तू? हे भैया, ललका के नैहरे से आए रहा, आज 3-4 दिन होई गए, कह रहे कि आज ले जाए जिज्जी, पाकी गा है, लिहा जाए जिज्जी, लिहा जाए, बहुत चिरौरी करत रहे ललका। उबाल के तू खा लो, तोहार बहुत खाए के मन कराला। भैया, हमें उबाला कोहड़ा बड़ी नीक लागत है, तो वह चली गए इनके यहाँ लावे। और देखी तो ये गायब है घर से, पता नहीं कहाँ चली गए हैं, और चक्कर में बिजी हैं। आ जाओ भौजी, तुहू ही जैसी तैसे। देखे न ललका के छपरवा मार कोहड़ा कोहड़ा लदा रहा। हाँ, वो तो हमसे कहेन कि जिज्जी तुहू लिहे जाए एक ठू, हमरे नैहरे से आए हैं। अरे भौजी, अगर कहि देतिन कि हमरे फरा रहा तो दुइ चार ठो नहीं देवे के परत है। अब ओस रहा कहि दीन कि हमरे नैहरे से आए रहा, तो एक ठो देख के फुर्सत पाई गइन। अरे नाही सुखिया, सही कहा था, सही कहा था भैया, नाही जो कहूँ एक ठो आवत ना, अरे तो ओकर बियावा तक केहू एक ठो नहीं देखे पावत। अपने बनाई दाब लिए थी अकेले अकेले, हम नहीं दिए थी ना। भौजी, हम हमेशा सही बोली था, अब केहू माने ना माने, उ अलग बात है। अब देखो भौजी, निरहू भैया से कही से कही था, छपरा छाई लियो, छपरा छाई लियो, छपरा छाई लियो, छपरा नाई छाइन। अब आज घेरे है चारों तरफ से कजरी, ओकरे बाद में यह बुद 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 पानी चुअत है, तो अब बैठा है छपरा छावे। अच्छा, छपरवा छावत का? और चली देखा जा भैया, कितना छाइन हुए। हे भैया, मजे मजे छपरवा छाए होई था, उठवा लियो सब जनी, तब कहूँ जाए हो। नहीं, अब चल दो यार बाहर कहूँ तो हम वही गिरे के पड़े। आपस कही तो भैया, जे वीडियो देखत हो, जाए ना कहूँ। इहे वक्त ही छाटो ना भैया लोग से बैठ के, तबे तोहर कान से गिरियात नहीं। अब भैया लोग यहीं तो छपरा उठवाओ, सतियार हैं, छपरा उठवाओ लोग तुम्हें देखा था नहीं। माने हमरे के नाई सब है सिंगल पसली है कहूँ, छपरा नाई उठी सबसे। अरे नास पीटू, सब इज्जतदार आदमी है, तो ये तोहर छपरा उठवावे। काहे माने जे छपरा उठवावे जाता ते बेइज्जत रहा था का? यस तो तू तो कहबू ना, तो केहू केहू छपरवे नहीं उठवावे जाई यार। ओहो, हमार कहे मतलब ई रहा कि पता नहीं कौने कौने जगह खोई है भैया लोग, सूट बूट पहिरे बैठा हुई है, तो छपरा उठवावे है। बस भौजी बस, ऐसे आपन जीव लुकवावत हैं। बताओ, आन्ही पानी इतना तेज कजरी उठा है और अभी तक ये छपरा नाई छाए भए। कहूँ यह चौराहा, कहूँ वह मशीनी, कहूँ वह चक्की पे, कहूँ वह लालक दुकानी पे बैठत रहत रहे आराम से, आस्की चलत रहा, आस्की नैन मटक्का। हमला पसंद गुटखा, ऊपर से आस्की सब चलत रहा, नैन मटक्का करत रहे। आज देखे जब घेर के बरसे लाग तो ये छपरा उजार के बैठा हैं। ते तो सारे मुँह बंद किया रहते, दूसर मौका होत ना तो का सारे अब्बा ही लगवे भगाई देत। लेकिन का करी, छपरा उठवावे के जरूरत हमन इनके, अब छपरा उठवावे के काम लागी। सुनत ही भौजी, सुनत ही, देख लियो, अगर इनके गर्ज ना हुअत तो यही लागे हमें ये भगाई देता यहाँ से। सुने हो इनके बतिया? एक बात बता दी भैया, इनके बतिया हम सुने हैं और जाने थे इनके बारे में। अब भैया का मजूर चला जाए गाँव में हेरे तो पैसा नहीं है ना। हम ही जाए थे 10 ठो मजूर लेके आई था। हम मजूर कहाँ से पाएब? हम जौन मजूर लाइब, हम मजूरी दे दियो तो देबे नहीं करबू, ओकर लटकाए रहबू 10 दिन। हाँ तो ई बताओ, जब तू 200 रुपया मजूरी लेके आइबो, ओमा 300 रुपया बताइबो, तो कहाँ से तुहा मिले? अरे भौजी, इनके तो पुरान आदत हो बीच में परचा करे के ऐसे। अरे जब तू धनवा वनवा देत रही कुटावे के, गेहुँवा पिसावे के देत रहियो, तौने में की तो इन चोराई के बेची लेत रहे। अरे ई का सरसों तक पेरावे लेके गए हैं, उहो में की चोराई के बेच लिए हैं। अब ते सुखवा मार खा जाबे, पक्का ते मार खा जाबे, जाने हमसे। जौन ते चढ़ावत है ना झूठ फूर कह के सारे, काहे आग लगावत रे? देखियो भौजी, सही बात ऐसे बुरा लागत है। अरे मिर्ची लाग जात है ना, मिर्ची। तो हिम्मत हो ना तो मार के दिखा, मार के दिखा ना। अब वह कोरवा खींच के चार कोरो लगाई ना, तनका दिमागवा सही हो जाई। हाँ तो यह जंगरा बटोर के राखो, अब छपरा उठावे खा, उठावे लाग के एक किनारे। हमें उठावे पड़ेगा ना, तो ये उठाए फेंकब, और जाके छपरा चढ़ जाई। अब तुहू ही बैठा रहो, तुहू जाके छपरा चढ़ जाबो। अरे ये बड़े जनी, बहुत नीक छावत हो, तनी हमरो छाय दियो तो। ऐसा है ना, छायबे हो तो हम तोहार नाई छाय पाइत, समझू कि नाई? अरे भाई, ऐसन का होइगा जौन गुस्सा आइगे तू? ये जौन बोलत हो, ये गुस्सा आई गया ना, जौन भाई भाई कहत हियो, तोहार भाई हमार सार लागे, सार, समझू कि नाई? और देखो, बड़े जनी कहत रही, बर्दाश्त कर लेत रहे एक दाई, अब ओकरे बाद देखो, भाई भाई लगावे लगिन, कहे लागिन। जाओ बड़े जने, तू हो जौन थोड़े थोड़े बात गुस्सा जात है। अरे, ई बोले में से मुँह से निकल जात है। हाँ, आज झगड़ा और तो नहीं की हो बड़की जीजी से? झगड़ा? झगड़ा हम का करब भाई? झगड़ा तो बराबरी में कई जात है। अब हम पउओ नाहीं हन तो का हम झगड़ा करब? जौन कुछ करे क होत तो उन्हें नहीं करे थी ना। नहीं, नहीं, ई बताओ पहले, हम झगड़ाई है? तू कैसे कहो झगड़ाई है? तू कैसे कहो झगड़ाई है? ना तू हमें सेनुर दे पाओ, ना तू हमें बिंदी दे पाओ, ना कपड़ा लत्ता दे पाओ। हम नैहरे कुल पहिरी था अपन कपड़ा लत्ता। कुल हमार सामान नैहरे क हो, तू कैसे कहो? काहे कहो? तो ई बताओ, नीक के है तहरे? बताओ के नीक है? के है? आज हमें तू बता दे झिनकू बप्पा। नहीं, आज हम छपरा चढ़े ना देब। आज हम जौन अनठान ठानब ना कि अब तुमसे का कही। नैहरे अपने फोन करके अपने भाई भाई के अपन बलाए थे सबके। आज हम बलाए लेब, आज अब फैसला होई के रहे, नहीं तो हम तुरंते जाए थे प्रधान जी के लगे। पंचायत बला के लेके आए थे आज, आज तोहार हम जौन गत करब कि तू ही बुझबो। तू हमें कैसे कहो झगड़े, काहे कहो तू झगड़े? बाप रे बाप, जितना हम बोले थे उतने हमरे मूड़ चढ़ी गया है। देखा तो भैया, एक बात बोले थे तो 100 बात सुने के मिल जाता है। तोने कहा था झगड़ही नहीं है। खबरदार जो भौजी झगड़ही बोलेउ, नीरू भैया बहुत होई गए, अब नहीं बर्दाश्त हमसे, अब सर के ऊपर से पानी बहत है। चमचा सारे, हर बात में भौजी के चमचाई करत है। खाए पिए के पावा करो बस, तोहार कौनो औकात नहीं है, बस ये चमचाई करो तू भौजी के। नहीं, नहीं, सुनो, हम तो चमचाई कई के खाई था, लेकिन तू तो झगड़ा कई के खाओ, झगड़ा। अच्छा, ये बताओ, हम तो यहाँ काम करी था, लेकिन तू यहाँ का करे थी? घर छोड़ के आके यहाँ बकताही करे थी हो? सुनो, सुनो, हम आए रहन तुमसे कहा ना कि गैया के भिड़ाई, के भिड़ाई गैया? जौन यहाँ बैठ के छपरा छावे बहाना मस्कुल्ला मारत हो आके। नहीं, नहीं, ये बताओ बड़की भौजी, जब आनी पानी उठ जात है, पानी बरसे लागत है कर कर के, तब इनके छपरा छावे बनत है। अरे सारे, छपरा हमार, उजारी हम, छाई हम, कुल करी हम, घर हमार, हम चाहे बरसात में छाई, चाहे झूरे में छाई, नाहीं चाहे छाइबे ना करी। तोर काहे सारे मूड़ पिरात रे, चुगलियावा, काहे मूड़ पिरात है?